साहेब। हाँ हवलदार। यहाँ देखा, एक जने पकड़ान हैं, बहुत स्पीड में जात रहेन, ना हेलमेट पहिरे हैं, ना लाइसेंस लिए हैं, ना गाड़ी कागज बा। लाइसेंस कहाँ बा हो? नाहीं बा। गाड़ी कागज? घरे बा। हेलमेट? हेलमेट भुलाइ गए। जात रहा नानी और रे। हाँ? भुलाइ गया, जाता तो नहीं। ए, हवलदार। हाँ साहेब। एक काम करा तू, इनका गाड़ी सीज करा। हाँ साहेब, साइड में लगाइ दिए। जा, पहले जा घरे। साहेब, गलती होइ गई, अब ऐसा ना हो। नहीं, नहीं, गलती वलती नहीं, जा घरे। बनाया है बाप रोड। हटाओ इसको, हटाओ। हाँ साहेब, चल, चल, ऐसे निकल यार, चल। भौजी तोहरे गौवा में सुपर सुपर माल बाटे। देखे हमहू दिलाई दे तू। हवलदार। हाँ साहेब। अपने क्षेत्र में गाड़ी बहुत चोरी होत बा। चोरी तो होत साहेब। ऊपर से आदेश आए बे, हैं? जितनी गाड़ी आवे, चाहे जनता के होए, चाहे नेता विधायक गाड़ी होए, गाड़ी कुल चेक की जाए और ओकरे बाद जेकर कागज न होए गाड़ी के ने, हाँ साहेब। ओकर सीज कर दिया जाए। ठीक साहेब, केउ बच के जाई ही नहीं। एको गाड़ी नहीं छोड़े के चाहे। ठीक साहेब। चेक करत रहा। ठीक है। हवलदार। हाँ साहेब। गाड़ी जितनी आवे, कुल चेक करत रहा, ठीक बा? ठीक साहेब। तब तक हम आराम करते ही। ठीक साहेब। हाँ? आहा, एक मुर्गा मिला भेटान। अरे रुक, रुक, रुक। अरे साहेब, ए सागवा आउबा ना तो लड़ के निपुर गया बा। लड़ के निपुरब ना, हमार ड्यूटी आई है। चल, कागज दिखाओ। हेलमेट, हेलमेट किधर है? हेलमेट ना साहेब, घरे बा। घरे बा? हाँ। कागज दिखाओ। चोरी की गाड़ी नहीं है? नंबर दिखाओ। ए साहेब, चोरी की ना है, बियाहे में मिली रही। अच्छा, कागज दिखाओ, कागज। ए साहेब। हाँ। कागजवा त घरा भुलाइ गई, गड़ी भैया के बियाहे में मिली रही। चल अच्छा, लाइसेंस दिखा। साहेब, लाइसेंस नान, बजारे जात रहे भौजी के समोसा आने। समोसा आने जात, चल, चल साहेब ले बताई हूँ, चल, साहेब, ए चल। साहेब, ए साहेब, साहेब छोड़ दें कुछ घुस पानी लेके। अच्छा चल, 500 रुपये दे दे, नहीं तुम्हें साहेब ले चलो ना, साहेब बहुत सख्त है नियम के, और छोड़िए ने। 500 नान साहेब, 50 ठे ले लें, छोड़ दें। भौजी के समोसा साहब 50 रुपये ले जाते हैं। चल निकल, निकल, चल, चल साहेब लगता है पहले। अच्छा, चल। देता है साहेब, देता है। दे, 500 रुपये दे। देता ही। नहीं साहेब। रुक, रुक, रुक। जाई साहेब। ठीक, ठीक, ऐसे निकल ले, ऐसे जाए, वो बा दुकान। अब आए जिन लौट के। ठीक साहेब। ले, निकल, निकल, निकल। 500 रुपये काम बनी बाटे। अब चलत है, अब केहू और मिलही तब देखी त आगे। अरे रोक, रोक, रोक। बनाए आप बाप के रोड। चल उतर, उतर, बंद कर गाड़ी। हेलमेट किधर है? हेलमेट ना आइबा। हेलमेट ना आइबे? कागज कहाँ गाड़ी के? कागज ना आइबा। तब कहाँ चलावत, कहीं लेके भागा जात रहा? चोरी की गाड़ी लिए है, नंबर देखी। नंबर सही बा। अच्छा, चल, चल साहेब ले तब साइड में लगाओ गाड़ी। बस यहीं खड़ी है। आओ साहेब ले। साहेब। हाँ, हवलदार। यहाँ देखा, एक जने पकड़ान हैं, बहुत स्पीड में जात रहेन, ना हेलमेट पहिरे हैं, ना लाइसेंस लिए हैं, ना गाड़ी कागज बा। लाइसेंस कहाँ बा हो? ना बा। गाड़ी कागज? घरे बा। हेलमेट? हेलमेट भुलाइ गए। जात रहा नानी और रे। हाँ? भुलाइ गया, जाता तो नहीं। ए, हवलदार। हाँ साहेब। एक काम करा तू, इनका गाड़ी सीज करा। हाँ साहेब, साइड में लगाइ दिए। जा, पहले जा घरे। साहब, गलती होइ गई, अब ऐसा ना हो। नहीं, नहीं, गलती वलती नहीं, जा घरे। बनाए है बाप रोड। हटाओ इसको, हटाओ। हाँ साहब, चल, चल, ऐसे निकल यार, चल। चलिए, यही कारण कि यहाँ से गाड़ी चलाई चलाई के, एकर नाहीं जानकारी बाटे कि चेकिंग चलत बा, दुनिया भर खुदे रोज मारत हन मनई। गन साहब, गन। और एक्को ना मुर्गा है? नहीं साहब, एक्को ना आयन। ये एक मिले है बहन के। तो खर्चा पानी कैसे चले आज? ओके लगे तो एको रुपया रहबे नहीं कि ना, तोही से मांगे होई। तो साहब भिखारी देखा रहा खुदे। तब। ए, रुक, रुक, रुक। का भो? कहाँ जात है? ए, राव जात रहे बजारे। अरे, बजारे जिन जाए, वही चेकिंग लगा दरोगवा है, वहाँ चपबो करे। हमहू जात रहे बजारे सर, वो जानता है, उथा ना आए रहे, गड़ी कगजवा घरा भुलवाई गए रहे। हाँ। सर, वो जना हवलदार वो पहले बार के मिल गए, वहीं हाथ गोड़ जोरे भाग के ऐसे 500 रुपये दे, अब लौट गया बता ही जना। तब यार, हमरो गाड़ी कागज ना आई बे। कागज न तब जा, जा वहाँ चापे दरोगवा। का ने काम करते हैं? का? चली सारी दरोगा की गाड़ी चुरा ली जाए। ए, राजू, दिमाग तोहार खराब का? ले दिया भाई, बंद कर, मारे जवन मरान न, नानी में आई याद आ जाए। अरे, ओकर टेंशन जिन रहा, हमरे लगे प्लान बने। बतावा। चल, गाड़ी साइड में लगावा पहले। लगावत है। अरे सारा। आओ। बतावा। आओ, आओ, चल तो बतावत है। नहीं भाई, पहले बतावा, दरोगो सर बहुत खतरनाक है। बे, सारे डेरात रहत है। चल, जो हवलदारो बा, हाँ। ओसी ते उलझ जा, झगड़ा कर लिहे। हाँ, जे ये तू झगड़ा करवा के भाग लिया, हमें लिए ये चापा हो जेली में। अरे, पहले पूरी बतिये सुन लेबे। बतावा। जब ओसी ते झगड़ा कर लेबे, हाँ। तो जोन दरोगो गाड़ी छोड़ के आए उठ के हवलदारो लगे, हाँ। तो ओकरे बाद हम धीरे से ओकर गाड़ी गायब कर देबे। अच्छा। मैं प्लान ठीक ने? हाँ, ठीक, चल। हाँ, चल, चल, चल। चल, इनका दरोगा ही देखत है। हाँ, चल। ठीक बा। हाँ, कोई झगड़ा कर। हाँ, हम जाओ। हाँ, हाँ, अरे, अरे। अब हवलदार। तोरे देखात ना राजू। गिर गए लड़की डंडो में हमरे। चेकिंग लगा तो रोड खांचत रहा बे। ठेहुन फूट की सुई दवाई के दे पैसे। अरे, आम आदमी यहाँ आराम से जाए एक लाइन से ना, देखो देखात ना क्या? चेकिंग चालू बा। तो का करी? हाँ? का करी? इनके खुद ना दिखाता है, बताओ, डंडा हमरे गोड़े में डार देता है। ज्यादा देख, ज्यादा बोलबा ने, ले चल थाना में बंद कर, चार लाठी में आओ, बड़ी सही हो जाए। ए, तने रे बंद कर दे बा तू। हाँ? साहेब, हाँ, साहेब किनारे, हाँ? का है रे? हाँ? ते का है? ई चश्मा लगा, ज्यादा बोला अरे, चला एकदम होता है। मारे भाग दे, मुद दे बा। अरे साहब, पहले इनसे पूछे, डंडा हमरे गोड़े में डार देता है जान के। अरे, हम ऐसे चलते तो ये लड़ गया तो हम का करें? अरे, तो देख के चले के चाहे ना, कम से कम यह देखा कर। बहुत ज्यादा बोलत भाई। साहब, बहुत ज्यादा बोलत है, एका लागल लगावे के परे दू डंडा। हे साहेब, हाँ। इनकर गलती जिन सोचा है, जाने? तब क्या गलती सोच रे? खाली हमारा इनके डांटा तहत गया तुसे। तो आए कि हम लड़ गया, तोहरे देखात ना बाटे। लड़ के। चुप मार, चला जा घरे। ठीक, जात ही। हाँ। जा, निकल। हवलदार। हाँ साहब। चला चली थाना पे। हाँ, चलें। सुबह दोपहर होगी बा। हाँ, दोपहर तो होई। 1 रुपये मिली ना आए बे। मोहनी बट्टा भाई ना। 1 रुपये मिली ना साहब। जौन गाड़ी सीज बाटे, हाँ साहब। ले चल थाना पर खड़ी कर दी जाए। ठीक साहब, चला वहीं आराम कर जाए। चल। चलें। अरे साहब, गाड़ी का होई गे? गाड़ी खड़ी रही। हाँ, यहीं खड़ी के रहे, जो सीज रही, यहीं खड़ी रही। गड़िया अच्छा होई का हो? अरे साहब, का होई गड़िया? अरे, यही गाड़ी खाली किए रहे, तू झगड़ा करे लगा मैंने। हाँ साहब। वही हम चला गए, पता नहीं कौन गाड़ी उठाए ले गए। अब साहब पता ना है। कहो साहब। हाँ। हम तो दूसरे गाड़ी हेरत ही और हमरे तोहरे गाड़ी चोरी हुई जाता है। देखत है, यही होत बाटे। अब हमसे काव करब? अब काव कर जाए, चला थाना पे। दूसरे रपट हम लिखी थे। हाँ साहब। हमार क्या लिखे? हम लिखे साहब। चलो साहब। चला। दरोगा।